जय चटपटा मैया की जय। आज हम आपका चटपटा माता के बहुत ही अच्छी कहानी अवधी भाषा में सुनावत ही। आप सब कहानी सुने, सुन के आनंद लें और कमेंट कइके जय चटपटा माता जरूर लिखें। एक बहुत बड़ा गांव रहा। वह गांव में एक परिवार रहत रहा। सास, पतवा, बेटवा, बिटिया, सब जने रहेन भाई ओमन। पहिले के जमाना में तो इनारा से पानी लावा जात रहा। सास, पतवा, भाई दुनो जनी रहे तो ससुइयो जौन बा, ससुइयो के लड़िका आपन थम्हाए दिए, कहे, "अम्मा, तू लड़िका हमार देखा और हम उठ के झट से चौका बर्तन कइके जाई, इनारा से पानी ले आई।" तो ससुइयो आपन लड़िका बच्चा उनका खेलावे, कहे, "जा पतोह, तू आपन ले आवा जा पानी वानी।" तो दुलहिन जौन उनके पतोह रही, वो चौका बर्तन कइके कुआं पे चली जाए, इनारा पे। पितरी का गगरा, स्टील गगरा, इहे पहिले चलत रहा। उ बहन ओ गगरा लिए, ओ गगरा लइके कुआं पे जाए, पानी भर लावे, ऐसे रोज करत रही वे। तो एक दिन भाई पतोहियो गई कुआं पे पानी भरे, उ बहन लइके गगरा लइके गई, पितरी का गगरा लइके गई भरे भाई। तो जैसे भरे चली, वैसे वही कुआं पे देखत यहाँ कि एक जनी बूढ़ा अम्मा बैठी है। तो बूढ़ा अम्मा कहीं, "ए बच्ची, ए बच्ची।" कहीं, "काव?" कहीं कि हम बूढ़ा अम्मा फूल और अच्छत और लइके सब बैठी रही कुआं पे, फूल अच्छत लइके बैठी रही, हरदी फूल अच्छत। तो कहीं, "हमार ये कहानियाँ सुन ले तू बच्ची।" तो जब तक कहानी हम केहू के नहीं सुनाइत, केहू हमार कहानी नहीं सुनते, तब तक हम पानी पत्ता नहीं पीत। ये बच्ची, हमार कहानियाँ दुलहिन सुन ले तू। कहीं, "चुप रहा ये बूढ़ा, हमार लड़िका नान भरे के रोवत है, अपने सास का थम्हाई के आई है, हमका पानी लइके जाए दिया, हमरे घरे सब कारे जइहें, खेते बारी जइहें, खाना पीना बनावक बा, गगरा पानी लइके जाई, हम खाना पीना बनाई कि तोहार हम कहानी सुनी बैठ के।" तो बूढ़ा चिरौरी करे लागी। तो बूढ़ा कहीं कि, "ए बच्चा, हमार कहानियाँ सुन ले तू बच्चा, हम जब तक कहानी नहीं सुनाइत, केहू हमार कहानी नहीं सुनते, तब तक हम पानी पत्ता कैसे पी?" तो कहीं कि, "चुप रहा, हम कहानी वहानी कुछ ना सुनब, हमका देर होत बा, हमरे घरे सब कारे जइहें, खेते बारी में जइहें, हमका जाए दिया, हमार लड़िका रोवत होए।" कहीं, "अच्छा जा भाई।" अब कहानी वो नाही सुनी और गगरा में पानी भरी और लइके चली आई। जब आई घरे, देखत यहाँ खूब लड़ाई झगड़ा मचा बा, लड़िका उनके गिर परा, चोट लाग गए मूड़े में, सबसे लड़ाई झगड़ा मचा बा। बूढ़ा मार गरियावत बोलत यहाँ, कहत यहाँ, "तू का करत रहू इतनी देरी से?" कहीं, "हम तो पनिया तो लइके आवत ही, का करत ही हम?" तो बूढ़ा मार बोलत बोलत यहाँ, कहत यहाँ कि, "इतनी देर से तू आयु, का करत रहू, का करत रहू?" तो बूढ़ा के देखान कि इनके जौन मूड़े पे गगरा धरे हैं, उ माटी के होई गे बा। तो कहत हैं, "अरे दुलहिन, तू बदल आऊ का गगरवा आपन?" तो कहीं कि नाही, तो कहीं, "नाही, देखा, माटी के गगरा लेहे बाटू, मूड़े पे धरा बा, माटी के गगरा आई, आपन गगरवा का होई गा जौन पितरी के रहा?" कहीं, "चुप रहा अम्मा, तुका देखात नहीं ना, उहे तो गगरा आए, न कतो बदला, न केहू कुआं पे रहा, और हमहिन अकेले पानी भरे, कैसे ई बदल जाए?" अब फिर थोड़ी देर बाद कहीं, "अच्छा, उतारा गगरा तो मूड़े पर से।" मूड़े पर से जो उतार के गगरा नीचे धरी, तो ओमा देखत यहाँ चाहटा, माटी, कनई गगरा में भरा है, पानी है ये नहीं। कहत यहाँ, "अरे मोरी माई, ई तो गगरवो तू बदल दिहू, आ एमन तो माटी चाहटा भरा बाटे, कनई भरी बा, ई का तू करे गए रहू?" मार उनका बोले लागी, गरियावे लागी, चिल्लाए लागी, और इधर घरे में खूब लड़ाई झगड़ा। तो कहत यहाँ, "अरे, ई का होइगा?" कहीं, "केहू रहा तो नहीं कुआं पे, इनरवा पे केहू बैठा रहा, केहू रहा हुआँ?" कहीं कि, "केहू तो नहीं रहा अम्मा।" अब इनके धीरे धीरे सुध करती हैं तो सुध ही नहीं आवत है, थोड़ी देर तो सुध नहीं आई। जब तो सुध ही आई तो कहती हैं, "हाँ अम्मा, एक जनी बूढ़ा बैठी रही, वो कहीं कि हमार कहानियाँ सुन ले तू, फूल अच्छत लइके बैठी रही, कहीं कहानी हमार सुन ले तू, तो हम पानी पत्ता पीत।" तो हम कहे, "तोहार कहानी जब तक सुनब तब तक हम अपने घरे पानी लइके पहुँचब, हमार लड़िका रोवत होए, हमरे घरे सब कारे जइहें, यही बरे हम कहानी नहीं सुने अम्मा, हम चली आए, हमें लागत है उन्हीं कुछ कहि दिहीं, कहा जौन बूढ़ा अम्मा बैठी रही।" तो उनके सास कहीं कि, "अरे दुलहिन, तू बहुत गलत काम किहू, आ तुका कहानी सुन लेक रहा।" कहीं, "जब हम कहानी सुने लागे तो हियाँ तू बोले बरबराए लगतू, गरियावे लगतू, लड़िका रोवत है, ये खाना पीना बनावक रहा, यही सबसे हम कहानी नहीं सुनिन।" कहीं, "दुलहिन, अब का होए? अब तो देखत हिया तोहार लड़िको गिर परा, लड़ाई झगड़ा मार माती है घरे मा, अब पितरी का गगरा माटी के होई गया, पानी को कनई भरा बा, अब का मनई पिए, का खाए, का कैसे करे?" कहीं, "चला अम्मा।" तो बूढ़ा उनके कहीं, "चला दुलहिन, चला देखी तो इनरवा पे बैठी हैं बूढ़ा, अबे चला कहानियाँ सुन लीन जाए।" तो कहीं, "हाँ, हाँ, चला अम्मा, वैसे गगरा पानी और लेहे उबे, का पिया जाए, पानी नहीं न घरे में।" कहीं, "चला।" गगरा उ बहन लइके दुनो सास पतोह गई इनारा पे, इनारा पे देखत हैं तो केहू हइये नहीं। कहत हैं, "अरे दुलहिन, अब का होए, अब तो बूढ़ा पता नहीं कहाँ चली गई, वही लागे कहानियाँ तू सुन लेहे होतू, सुन के तो आई होतू।" कहीं, "हम तुका डरानी नहीं बरे, हम कहानी नहीं सुनिन।" अब रोज सास पतोह इनारा पे जाए सबेरे तो बूढ़ा की जान मिल जाए, तो बूढ़ा मिलबे न करें, कहाँ कि आज नहीं बिहान, बिहान नहीं परों, ऐसे रोज दुनो जनी सास पतोह घरे चौका बर्तन कइ लिए, उ बहन लइ लिए, गगरा लइ लिए और लइके चली जाए इनारा पे। इनारा पे जाए तो बूढ़ा मिलबे न करे, मिलबे न करे और दिन दूना रात चौगुना इनके गरीबी आवत चली गए। सब भूखन मरे लागेन, गरीबी आइ गए, जौन रहा सब ढनहानी आइ गए, कुछ इनके घरे रही नहीं गए। केहू बीमारी में पड़ा है, केहू के गोड़ टूटि गए बा, केहू का हाथ टूटि गए बा, केहू मूड़े में चोट लाग गए बा, लड़ाई झगड़ा रोज होत बा। ऐसे कलह कलेश रोज मची रहा इनके। और ससुइयो रोज पतोहियो के गरियावे, कहा तोहरे नाते ई सब होत बा, तू कहानी सुन ले होतू तो काहे का आज हमरे घरे ई विपत आउते, तू कहानी नाही सुन्यो। और हमरे घरे देखा तो काव से काव होइ गया, इतनी विपत आइ गई, इतना हमरे घरे गरीबी आइ गई कि एक एक दाना का सब परेशानी होए लाग, सब भूखा रहे लाग, अब का होए। तो एक दिन का भा कि एक जनी बूढ़ा, उनके सास के, जौन उनके बूढ़ा रही पतोह के, वही नहीं बूढ़ा के एक जनी सहेली आई। सहेली आई तो कहत हियाँ, "का बहिनी, का आए?" तो कहीं कि कुछु नहीं, आइन है, ई कैसे तोहार घरा वरा होई गए, का होई गए सब, तोहरे सब बीमार पड़ा है, का बात है? तो कहीं कि अरे बहिनी, बहुत दवाई कराए डारे, बहुत बैदकी कराए डारे, बहुत पैसा लागा, यही मा हम सब बर्बाद होई गए, गरीबी आई गए हमरे सबके, लेकिन हमरे सबके घरे के बीमारी नहीं न जात। हम सब बहुत परेशान होई गए, पता नहीं का होई गए बा, कुछ समझी में नहीं आवत है। तो कहीं कि और बतावा, तू कैसे आयु बहिनी? तो बतावे लगे, कहीं कि बहिनी, हमरे बेटवा के बियाह परा है, वह हम तुका नेवता दिए आइन है, और हमरे घरे 8 दिन पहिले तू आयु। कहीं कि बहिनी, तोहरे बेटवा के तो बियाह होते नहीं रहा, कैसे का होई गया कि तय होई गया तोहरे बेटवा के बियाह, का किहू हू? कहीं हाँ बहिनी, हमरे बेटवा के बियाह नहीं तय होत रहा, हम बहुत परेशान रहे। अब कहा कि इनके बेटवा के बियाह नहीं होए, ना होए, ना होए, ऐसे सब कहा है। लेकिन एक दिन हम जौन बा इनारा पे पानी भरे गए, तो वहीं एक जनी बूढ़ा अम्मा बैठी रही। तो बूढ़ा अम्मा कहीं कि "ए बच्चा, हमारी ये कहानियाँ सुन ले तू, तो हम पानी पत्ता पीत और बिना कहानी सुनाए केहू का, जे जब तक हम कहानी सुनाए नहीं दी, जब तक हमार केहू कहानी सुन नहीं लेते, तब तक हम पानी पत्ता नहीं पीत।" तो हम उहे कहानी बूढ़ा अम्मा के सुन ले। जैसे बूढ़ा अम्मा के कहानी सुन के पानी इनारा से लेके घरे आए, वैसे हमरे बरदेखा आए न, हमरे बेटवा के बियाह तय होई गया। और वही दिन से हमरे घर में धन लक्ष्मी के बरकत होई गए। तब तो ये दुनो जनी सास बुढ़िया के जैसे केहू चाँटा मारे, बड़ा चटकना लाग। कहीं, "अरे मोरी माई, उहे तो हाल हमरे घरे बा बहिनी। हाँ, हमार पतोह पानी भरे गए रही तो एक जनी बूढ़ा बैठी रही इनारा पे, कहीं कि ए बच्चा, हमार कहानियाँ सुन ले तू।" तो हमार पतोह सुनिस नाही कहानी, गगरा लइके चली आई पानी भर के, ओमन गगरो माटी के होई गया और पानी जौन बा चाहटा माटी होई गया। घरे हमरे लड़ाई झगड़ा, वही दिन से बर बीमारी सब पड़ा बाटे, वही दिन से सब परेशान बाटे। तो कहीं कि अच्छा ठीक है, तू हमरे हियाँ आयु बियाहे में, जो नेवता में आयु, तो हम तुका लइके चलब वही तोहरे गाँव में जौन कुआं बा बाहर, तोहरे गाँव के जौन बाहर इनारा बा, वही इनारा पे तो बूढ़ा मिली रही। कहीं अच्छा, हमहू के मिलाए दिहू। कहीं ठीक है, आयु तू। अब ये भाई हियाँ से उनके बेटवा के बियाहे में नेवते गई, तो बियाह हुआ निपट गया, पतोह आई गए उनके, खूब सुंदर से सब कुछ होई गए। तो देख के ललचानी कि ऐसे हमरे घरे के होई जाते, जो हमार पतोह कहानी सुने होते तो हमरे घरे ऐसे होई जाते। कहानी न सुने के नाते हमार घर बर्बाद होई गया। भाई कहीं चिंता न कर बहिनी, तुका हम लेके चलब, बियाह हुआ निपटे दिया। बियाह हुआ निपट गया भाई, पतोह तो आई गई इनके घरे। तो एक दिन बूढ़ा दुनो जनी गगरा लइके इनारा पे पानी भरे गई तो वहीं बूढ़ा अम्मा बैठी रही, बैठी रही। अब इनका तो बूढ़ा अम्मा कबो नहीं मिली, कुल रोज जाए कुआं पे हेर, रोज इनारा पे दुनो जनी सास पतोह जाए, इनका कतो मिलबे नहीं भाई बूढ़ा। तो अब भाई उनका दुनो जनी का मिली, जब मिली तो कहत हैं कि हे बच्चा, हमारी ये कहानियाँ सुन ले तू, जब तक हम कहानी नहीं सुनाई तब तक हम पानी पत्ता नहीं पीत। तब इनके याद आइ गई कि ऐसे हमार पतोहियो कहत रही, कि ऐसे बूढ़ा कहे रही, का जनी वही बूढ़ा तो नहीं। तो हाली से कहे लगी, "हाँ, हाँ, बूढ़ा अम्मा, हाँ, हमका कहानियाँ सुनाई द्या, हम तोहार कहानी सुनब।" कहानी सुनाई, ओकरे बाद कहीं कि बतावे लागी, कहीं कि अम्मा, हमार पतोह कहानी नहीं सुनी से, तब से हमरे घरे बहुत सब बीमार बाटे, सब परेशान है, सब हमरे गरीबी आइ गए, हमार लड़किया बच्चा सब परेशान है, कितना कितना दवाई पाती कराए डावत है अम्मा, कुछ हमार ठिकात नहीं ना, हमरे बहुत परेशानी आइ गए बा पहिले से, हमरे घरे के धन लक्ष्मी सब गायब होइ गए बाटी। कहीं कि हम ही तो वही माता आई, बुढ़िया के रूप में आई रहे ने, तोहरे पतोहू से कहेन कि बच्चा हमार कहानी सुन ले, तोहार पतोह कहिस कि अरे जब तक हम तोहार कहानी सुनब तब तक हम पानी लेके घरे पहुँचब। तोहरे पतोह के इतना घमंड रहा, हमार कहानी नहीं सुनिस, यही से तोहरे घरे इतना होइ गए। और हम गुस्सा के मारे, क्रोध के मारे तोहरे घरे सब समाप्त कई दिन, बर्बाद कई दिन। अब तू कहानी सुने हा, तो अब कहानी सुनियो, तो अब सुन के जायु तो अपने घरे पहिले चटमाता के पूजा किहू, हमार भोग लगायु, सात सुहागिन के, 14 सुहागिन, जितना तोहरे जुहाए उतना तू पहिले भोग लगायु। और पूजा किहू, कहानी सुनियो, अपने पतोहू का सुनायू, अगियार किहू, तब तोहरे घरे के सब संपत्ति भरे, धन संपदा फिर से आए और सब बीमारी ठीक होए। कहीं ठीक है, हम वही लगे चटपटा माता के गोड़े गिर परी। चटपटा माता अपने असली रूप में आई गई, दिखाई दी उनका। अब उनके विश्वास होइ गया। तब अब उनके घरे से फिर अपने सहेली के घरे से अपने घरे आई। अपने घरे आई तो कहीं कि दुलहिन हो, कहीं का, कहीं अब तू चटपट माता के जल्दी से तैयारी करा, हम जाई सोहागिन के सब नेउत आई, तो हमहू के चटपट माता के पूजा करे के बा। तू बहुत बड़ी गलती किहू जौन कहानी नाहीं सुनियो। और हम आज कहानी सुन के आवत ही, हम बिहान जौन चटपटा माता के पूजा करब, हमरे घरे के सब सही होइ जाए। कहीं ठीक है अम्मा। वही लागे हुए पूरा जौन बा घर दुआर साफ सफाई कइके, मिठाई बनाई और सुहागिन का सब नेउत आई, बूढ़ा जाए के, बूढ़ा नेउत आई, सब जितना सामान लावे के रहा बाजार से सब सामान उमान ले आई। ले आई के सब सुहागिन के बोलाए के चटपटा माता के जय जयकार कइके पूजा कही, पूजा किही, कहानी सुनी, कथा सुनी, अगियार किही, गाना बजाना खूब किही। चटपटा माता प्रसन्न भई। वही दिन से उनके घरे धीरे धीरे, धीरे धीरे सब बीमारी सही होइ गे। उनके घरे के लड़ाई झगड़ा खतम होइ गे। उनके घरे के जितना गरीबता रही सब खतम होइ गे। घर दुआर उनके बन गया, उनके धन संपदा होइ गे, सब धन लक्ष्मी के आगमन होइ गया उनके घर में। धीरे धीरे, धीरे धीरे उनके घर में सब होइ गया। अब सास पतोह अपन हर शुक्रवार सोमवार का चटपटा माता क कहानी सुने और चटपटा माता क पूजा करवावे, ऐसे पेड़ा बनवाए के, सुहागिन बोलाए के। चटपटा माता उनके ऊपर प्रसन्न भई, उनके घरे के दुख दलिद्र सब खतम किही, धन लक्ष्मी से उनका घर भर दिही। हे चटपटा माता, जे तोहार कहानी सुने, जे तोहार मनौती माने, जे तोहार पूजा करे, माता रानी मन से, श्रद्धा से, भक्ति से सबके साथे ऐसे चट माने पट पूरा करा, सबका मनोकामना पूरा करा, सबके घरे के दुख बीमारी दलिद्रता सब दूर करा माता रानी। जे कहानी सुने सुनावे हुकी भरे सबके साथे ऐसे करा माता रानी, सबके साथे चमत्कार करा। बोला चटपटा मैया की जय। हे चटपटा मैया, जे जे तोहार कहानी सुने सुनावे सबके मनोकामना पूरा करा, चट माने पट पूरा करा। जे जे भैया बहिनी कहानी सुने, कहानी का पूरा सुने और कहानी सुन के कमेंट में जय चटपटा माता जरूर लिखें। बोला चटपटा मैया की जय।